जिसका सभी को था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। वीडियो में आगे अब क्या होना है, जीतना है बूढ़ा को या हार जाना है। हाँ, त बुआ, फुफ्फा, मौसा, मौसिया लोग, इंतजार का घड़ी खतम। पिछले भाग में आप सब जने देखे रहिनी कि बूढ़ा अपने पतोहिया के डिमांड से बहुत परेशान रही। त पतोहिया के कहर से बचे की ताईं बूढ़ा कवन जुगाड़ लगाई, अब देखा आगे के कहानी में। टिड़िन, टिड़िन। अच्छा अम्मा, अब तू चाय पकौड़ी खा, हम जाई खाना बनाई। आ जल्दी बनावा, भूख लाग बा बहुत जोर से। यक्कै गहना बनवावे में बहिनी बूढ़ा का हालत खराब होइ गए। बूढ़ा कौने चक्कर में है, अबहीं त का जानी केतना गहना इनसे बनवाउब हम। हे, दाँत हइये नाय, पाथर जस पकौड़ी दई के चली गई मटकाऊ। अब का करी बहिनी, भूख लागी बा, कौनो खान खाइन का परी। बतावा भइया, महीना में 30 दिन काम करा, तब जाए के कहूँ पगार मिलत है। हम तो ई सोचत हई, कौनो अइसन नियम कानून चली जात कि 15-15 दिन पगार मिले लागत, तब जान लिया आराम से खर्चा पानी चलत। एक महीना पगार मिलत है सरवा, एकदम भारी परी जात है। बड़ी देर होइ गए भाई, हमार बेटउआ ना आवा। आ एक महीना से ज्यादा हुए वाला बा, अबहीं उनका पगार ही ना मिली। कहिए से कहत हई भइया, पइपिया खरीद लावा, धनवा सींच दिया, कुल धनवा झुराई जात बा, नास होइ जात बा। जइहा कहब तइहा कहिए, बिहान मिल जाए, बिहान मिल जाए, इनका पगार ही ना मिलत बा। ए माई! का भइया? अरे माई, पेमेंट के ताई ना तै परेशान हो, आज पेमेंट मिली गए। हम तो तनिका घर में हेराई गए रहन, कब हियाँ आइ के बैठी गए। अरे भइया, वो छगड़िया तुराई गई रही, वही गए रहन बांधे। का बताई भइया, धनवा वनवा कुल झुराए जात बा, वही चिंता में एकदम परेशान रही थी ऐसे ही थी। चिंता ना करू माई, हर दाएं आधी तिही पगार मिलती रही, अब की पूरी के पूरी मिली गई बा। ले जा अपन और पैसा धई दिया और ले जाए के अपन धान वान सिंचवाई ली, यूरिया उरिया मंगाई के डरवाई दी खेते में। हाँ भइया, जवन खादी पानी में लागे तवन लगाउब और बाकी धई दिया बक्सा में। अच्छा, धरे हो बक्सा में बूढ़ा, बहुत रुपया धइले हो बक्सा में, हमरे मनसेधू क कमाई। सारी कमइया बुढ़िया बटुअर बटुअर धरत है, तब त हमें मिलबे नाय करत। अब अइसन कौनो दिमाग लगाउब कि बुढ़िया एक्को चवन्नी न पइहैं। दिया उछिन्नी गाड़ू अपने माई का रुपया दिया, आवा घर में तब बताई। अच्छा, ई बताओ माई, खाए वाए कि नाय? हाँ भइया, खाएन भाई, थोड़ी देर भा खाए वाए तब आयन है। अच्छा, हम ले जा पैसवा धई दे सुरक्षित बक्सवा में। आजकल सबके नजर ठीक नाय रहत, अड़ोसी पड़ोसी सारे देखा तू वैसे देखे जा रहत थे। हाँ भइया, जा तू खा पिया, हम ले जाती धई दियब। मलकिनिया, ए मलकिनिया, अरे एक लोटा पानी लाया तो। मलकिनिया, करे मरी गए का? हाँ? ई मेहरारू बिना 50 दाईं गोहराए आवत ही नाय। का बा? का बा बतावा? काहे ना बताओ क्या? का लखा था टुकुर टुकुर? अरे, रोज आवत रहन त एकदम खुश सा रहती रहे, आज का होइगा? नहीं, खुश तो हई, बतावा। का बा? खुश तो हई, अब कैसे खुश रहब? इतना खुश कम हई? अरे मलकिन, तीची पानी लाया एक लोटा। पानी नहीं, खाना पानी आग लगाई दे, बरी जाए। अरे महारानी, काहे का कोपि गए हयू? पैसा चाही हमका, पैसा। कैसे पैसा चाही रे? का करबी पैसा? अपने माई कुल पैसा निकाल के लाए के दे दिहा, थम्हाई दिहा, हमका चाही पैसा। अरे अबहीं खेती बारी काम बाटे, खर्चा बाटे, बाद में लई लिहे, अगली पेमेंट मिले तब तैं लई लिहे। कैसे खर्चा बा? खर्चा के हम ठेका ले हई? हमरे नाई खर्चा बा? यही बाद में ना, यही लागे जाके लेके आ दिया हमका। सीधी सी बात बा, सारा पैसा लाके हमका दिया, नहीं तो आज से तोहर खाना पानी कुल बंद। मजाक ना कर मलकिनिया, मनई खान जा पानी ले आओ, खाना लेके आओ दे, हम खाई पी। तू हमार सढ़ुआइन हुआ का, तू से मजाक करब? सोजन जाओ, पैसा कुल मांग के लेके आओ बूढ़ा का, हमका दिया। उछिन्नी गाड़ू, भयो बनाए बनाए दिया, तेरे बैठे बैठे मस्कत रहा। वैसे हम जाने हैं, हैं? हमेशा तुमका फ्री में ना बनाए के खवाऊ, कुल पैसा लाके हमका दिया कल्ले में। तू अच्छा ना, कल्ले में जा, कुल पैसा लाके हमका दिया। का बताई, ना पैसा दिया तो खाना पानी ना दे हमका। चला ठीक बा मलकिन, अब अगले महीना में तुमका कुल पगार लाए के दई दिया। कैस अगले महीना में? यही महीना कुल पगार लाके हमका दिया। बेगिया भर के लइके आया है, अ माई के अपने थमाई दिहा है, हम देखेन है, हैं? कल्ले में जा यही लागे लइके आवा, हमका दिया। यही लागे लइके आई? हाँ, यही लागे लइके आवा। भूखियो बहुत जोर से लागी बा, ना पैसा दिया तो खाना ना दे। जेतना लेट करबा, जहिया ले ना पैसा देबा, तहिया ले खाना ना मिले तोहका। अरे नहीं नहीं मलकिन, ऐसा ना कर, तै जा खाना परसो, हम लइके आवत है पैसवा। बुढ़ंचा नाही त मलकिन भई है, पैसा कौड़ी लइहैं त हमका ना देइहैं, अपने माई थम्हाई देइहैं। अगर पैसा ना लाइके देन हमका आज, तो उछिन्नी गाड़ू खाना पीना सब बंद। ये कौने चक्कर में आया है? बेटवा त हमार पैसा लाइके दइ देहे बा कुल, अब पाइप मंगाइ के खेते में छिटवाइ दी, अब धान कुल भरवाइ दी, और यूरिया मंगाइ के छिटवाइ दी, तब जान लिया तिनची जीव का हमरे राहत होए। अरे भैया, कहाँ जात है? खाबी आबी ना? हे माई, जौन तहिका पैसा बहिक दिहन है, ओका हमें लौटाइ देता, कुछ काम बा। उहे जौन त कहत नाहीं रहे है कि भैंसिया लिए के बा, भैंसिया रहत तो दूध ऊध घर में रहत है, तो सोचत है 20,000 और यहाँ से लगाइ के 50,000 के एक ठो भैंसिया खरीद ली। देखा भैया, खेती बेकार होत बा, धान झुराए जात बा। पहिले हम पाइप मंगवाउब, खेत सिंचवाउब, खेत में यूरिया डरवाउब, और ई सब काम पहिले होइ जाए खेती बाड़ी के, बाद में फिर लइ जाए भैंस, वैसे भैंस ना खरीदी जाए। अरे माई, तो हमें पैसवा दे, हम अबकी भैंसिया खरीदब, देश भर का दिमाग ना लगाओ। अरे हम कहत हई ना, अभी भैंस ना खरीदे के बा, भैंस वैस रह दिया खरीदे का, पहिले खेती बाड़ी काम देखा जाए कि भैंसिया खरीदे लगबा। पैसवा हमका दे माई, बस और कुछ ना हम जानी। नाही भैया, पैसा का करे दी? देखा त धान झुरा जात बा, ओका सिंचवावे के बाटे। धान वान सींच उठे, अब भैंस वैस बाद में लइ जाए। अबकी पैसा न बचे, अगली फेरी पैसा बचे तब लइ लिहा। देखा त धान कुल बरी जात बा, सींचे बिना बेकार होइ जात बा। इनका भैंसिया भैंसिया परी बा। पहिले धान सींचा जाए, भैंस फैंस बाद में लइ जाए। धान सान अपने ऐसी तैसी में जाए, हमार पैसा दे माई, बस हम ना जानी। अरे अरे, कैसन त पगलाए गए रे? तहिका ना जनात बा, खेतवा सब झुराए जात बा, धनवा बेकार होइ जात बा, कैसन जिद बांधे है? हाँ हाँ, हम जिद बांधे है, हमार पैसा तै दे दे बस। का रे भैया, और सब कमवा कैसे हुए? पैसा तहिका दे दिया तब। सब काम हुए, हम सब कइ लियब, देख लियब, त खाली पैसा हमें दे दे। कहाँ धरे है बेगिया, 1 घंटा ही चिल्लुआवत है, देती काहे ना पैसवा? हे, यह बा। अच्छा भैया, आधा लइ ले, आधा हमका दइ दे, ना त घर खर्चवा कैसे चले? आधा फाधा कुछ ना, अब जा लइके जात है, हम एक अपने मेहरारू के दियब। और सुन ले माई, अगले महीने से हम तहिका एक्को पगार न दियब। का रे चापन नसिया, यही महीना कुल पगरिया लइके चला जात है, कि अगले महीने का न दियबी? देख माई, अब हमार मेहरारू हमार सब पैसा धरे, अब तै जिम्मेदार ना है। अरे उछिन्नी गारे, घरा नाश करब लाग गा है। नाश फास कुछ ना है माई, जिंदगी में कुल पैसा हमार दबाए दबाए धरियो, अब हमार मेहरारू मालकिन रहे। अच्छा, अब तोहार मेहरी मालकिन बने? हाँ हाँ, मालकिन बने, अब हमार मेहरारू मालकिन बने। अच्छा, अब बाबू के पौरुख घटी गा, नाई कमाता है, तो अब मेहरारू के मालकिन बनाउबा। चला, जा बनावा मालकिन मेहरी का। देखित केतना मालकिन बना थी। हाँ हाँ, जौन करे खोए कइ लिहू जा, हमार मेहरारू मालकिन बने। जा उछिन्नी गाड़ू, चलावा मलिकाई मेहरी के। चाह बनाए के लइके बैठी है, लेकिन जबले उछिन्नी गाड़ू हमका कुल पैसा दई न देइहैं, तबले इनका हम चाहियो न दियब। कैसा चाय, कैसा पानी? मने जबले तहिका पैसा ना दियब, तबले तो हमका चाय पानी खाना कुछ ना दियबी। हाँ हाँ, जब तक हमें पैसा ना दे देबा, तबले चाय पानी खाना दाना सब बंद, कुछ ना दियब। अच्छा, ई बताओ मलकिनिया, यही महीने में चाही कि अगले महीने में लेबी? कैसा अगले महीने का? यही महीने का भाई, जौन लइके आए आज बूढ़क देहे रहे, उहे हमका चाही, तुरंत चाही, तुरंत। अच्छा, लइके आए हैं तबो खिसुआवत रहा। अच्छा लिया, आधा तू धई लिया, आधा हमका दे दिया। का तुहैं दे दी? कुल खर्चा हमें देखे के रहत है, कपड़ा लिए के बा, साड़ी लिए के बा, मेकअप लिए के बा, दुनिया भर का खर्चा हमरे बा, तुहैं कौन खर्चा बा? तू का करबा पैसा? अरे मलकिनिया, हमहू के दुनिया भर का खर्चा देखे के बाटे। घर ऐसे ना चलत, कुल जिम्मेदारी ना देख पाबू तू। लब आधा हमें दिया। का कहे? अबहीं हमका जनता ना, ज्यादा बोला ना। हाँ, ना लिया तू चाह पिया, और पैसा धरी हम अपने बक्सा में। हाँ? उहै पातर पातर लाकिट पहिरत पहिरत हमार जिंदगी बीत गए। अब पैसा मिला बा, चलत हई बनवाउब हार। मौका मिला बा त बनी मारब चौका छक्का। हाँ, देवरान चली गए, रास्ता साफ होइगा। अब बहिनी मजा मजा बा हमार। बूढ़ा का हमार उखारी पइहैं, डर के मारा कुछ बोलबे ना करिहैं। अगर हम चली जाब बहिनी त के दू रोटी उनका बनाए के खवाए? अब तो हमार कुल कहा माने बुढ़िया। अरे ए बड़की पतोहिया, पतोहिया रे। का बा अम्मा? अरे उठी जा तू, तिनची गोरुअन का गोबर ओबर बहाए दे तू, छिछियान बा, कोयर पाती काट दे तू, पानी सानी पियाए दे तू गोरुअन बछरुअन का। अरे अम्मा, हम उठाइन तो जाती रहन है, लेकिन का बताई, का जानी काहे पूरी देहिया बहुत जोर पिराती बियाए। उठाइन का नाय मना कहत बा अम्मा। केतना उठे के कोशिश करत हई अम्मा, लेकिन उठे की हिम्मतिया ही नाय लियती बा। हथवा गोड़वा कुल सनसन सनसन ऐसे सनसनात बा। इहे मना कहत बा अम्मा, केहू लइके तेल रगड़ दिया त खूब हुमुक के, त की जान उठे की हिम्मतिया कहीं जात। कौनो बीमारी धइलिस का रे मोटकी तोरे गोड़वा में? अरे नाही अम्मा, बीमारी उमारी कुछ नाई बा, कमजोरी बा, कमजोरी। हे अम्मा, जातू बजरिया से काजू, बादाम, छुआरा, मुनक्का कुल लइके आउतू, आ सिलिया म धई के कूटी डाइत, आ तउके 1 किलो दूध में पकाए के, 1 पौवा चीनी डाइ के पीत कुछ दिन, त जरूर देहिया म ताकत होत। सझवा सबेरवा दुइ दुइ गिलास मारि लीत अम्मा उहे काजुइया बदामवा के दूधवा, त इहे जान लिया एकदम फिरिंगी अस नाची नाची टहली करीती। अरे हे दुलहिन, बेटउआ गा बा भैंसी लावे, आ बढ़िया दूध ऊध दे, उहे खायु, अउर खाए खाए बढ़िया ताकत बनायु। पैसा हइये नाई ना, कहाँ से लाई काजू बादाम? का कहियो बूढ़ा, पैसा नाई ना? पैसा नाई ना त बेच दिया हमका। आई हाँ, नाई ना पैसा, हमही के बेच दिया। अरे दुलहिन, भैंस आइ जाए, दूध दे, बढ़िया दूध, माठा, घिउ कुल खायु, आपन ताकत बनायु। अब उठा, चला गोबर ओबर बहावा, गोरन का कोयर वोयर नाई दिया, अउ समकेरे खाना वाना बनावा। ए बूढ़ा, गोबर पानी उठाउब तब, गोरुन का चारा पानी खवाउब तब, खाना पीना बनाउब तब, जब हमरी ताई काजू बादाम ले अउबू तब। जबले हमरी ताई काजू बादाम, मुनक्का, छुआरा लइके ना अउबू बूढ़ा, तबले हम कुछ ना करब। एतने ना बूढ़ा, बियाहे मुहे एतना भरे के लाकिट हमका दई देहे रहू जवन ना, एकदम घिस गवा बा। अब हमरी ताई एक ठो मंगलसूत्र बनवावा। नहीं मंगलसूत्र का हुए, हमरी ताई हार बनवावा सोने के। एक ठो हरवा उहे बनवाई दिया अम्मा हमरी ताई, हम कुल टहलिया कई डराउब। हार? हाँ अम्मा, हार सोने के। एतना पैसा कहाँ बा, हार बनवाई दी तोहरी ताई? अरे अम्मा, 10 बीघा खेत बा, 1 बीघा खेत गिरहू नाई धई दिया तू, धई के बदियम छोड़ ली। का बताई अम्मा, जब घास वास छोले जाई थी ना, त जेतना टोला पड़ोस का मेहरारू हई, सब जनी हमार माला देख देख के हंसा थीन। हंसा थीन? काहे हंसा थीन? अरे अम्मा, अब सब बढ़िया बढ़िया, एतना बड़ा बड़ा लाकिट लटकाए रहा थीन, हम उहे चिट्टी भर के तिनची एकदम खियान खियान मंगलसूत्र पहिरे रही थी, सब जनी हमार मजा लिया थीन। उहे हरवा लाई दिया अम्मा, उहे हरवा पहिर के अपन पहिरे रहा करब। का रे मटकी, हार पहिर के घास छोले जात है? हरवा पहिर के घास ना छोले जाब अम्मा, मने लाई देबू त हारे गारे पहिरब, तिउ तेउहारे अउर शादी बियाहे, तब अड़ोसी पड़ोसी सब देखिहैं। हार ना हुए अम्मा, हमरे गटई महका न लाकिट बाटे, न सिकड़ी बा, न मटर माला बा अउर न हार बाय। देखा दुलहिन, नाई बा त अबहीं बनिउ न पाए तोहरी ताई हार वार, जानिउ? पैसा नाई बा बूढ़ा, त जा, जा गोबर बहावा, कोयर काटा, गोरुन का खवावा, आ बनाई के खा। हम कुछ ना करब। चलत हई सोवे, आ हमका उठाए ना बूढ़ा, पहिले बताई दियत हई। अरे दुलहिन, ऐसा ना करा, ना करबू टहलिया त क्या करे? तू करा बूढ़ा, और क्या करे? जब ना कुछ हमरी ताई लेबू त जा करा कुल टहल। कहत हई खेतवा बेच दिया और लाई दिया हमरी ताई हरवा, उहो ना सुनती है। नहीं पैसा बा त खेतवा बेच के लाई दिया। अरे हम कहत हई खेतवा बेच दिया तब का खाबू? कहाँ पैदा होए अनाजवा? आखिर खेतवा, खेतवा बेचे तू कहे हयू, खेतवा बेच दिया त दुइ मुट्ठी जवन अनाज पानी हुअत बा उ कहाँ हुए? और ना हुए अनाज पानी त का खाबू जवन सालिया भर बैठे बैठे सब जनी खात ही? भूसा पताई होई जात है, गोरुन बछरुन का चारा पानी की ताई, उ कहाँ से हुए? हाँ त जा बूढ़ा, हियाँ से हमरे खपड़िया पर ना चिल्ला। जा अनाज पानी बटोरा, अपने गोरुन बछरुन ताई भूसा पानी बटोरा, इकट्ठा करा। जब केहू हमरी ताई नाई ना, त हमहू केहू ताई नाई है। काउ बताई बहिनी, अब तो हाथ गोड़ हमार पीरात है, कुछ कइउ नाई पाइत। ई मोटकी ना कुछ करे त हमरे घर क टहलिया कैसे होए? अच्छा उठ मोटकी उठ, चल त टहलिया कर, जात हई हम खेतवा बेच दियब, खेतवा बेच के तोरी ताई हार बनवाउब। हाँ त जा बूढ़ा, पहिले हार बनवा के लइके आवा, तब वही लागे हम गोबर ओबर बहाउब। अरे चला दुलहिन, तू टहलिया करा, अब हम जात हई जुगाड़ लगाउब, इतना जल्दी थोड़ा लइके आइ पाउब। हाँ त जबले ना लइके आउबू हार, तबले हम एक्को टहली ना करब, पहिले बताइ दियत हई। हाँ, जब लइके आउबू तबे कुछ करब। ठीक बा मोटका, जब इतना अति कइ दे हयू ना, त जात हई हम खेत बाड़ी कुल बेच दियब, आ बेच के तोहरी ताई हार गढ़ाउब, उहे हार खायू। का हमहीं अकेले खाई थी बूढ़ा, हमरे हिस्सा बा? हाँ, जा बेच दिया, कम से कम हरवा दइ देबू हमका, हम पहिरब, खेतिया बारिया काव करब। गई मोटकी? हाँ, गई, गई मोटकौ। बतावा बहिनी, एनका मोटकौ क अपने फैशन के आगे कुछ देखातै नाई न। कहत हई खेत बारी बेच के हमरी ताई हार बनवावा। कहो बहिनी, एक बेटवा पतोह हमरे अउर अहैं, का एनही अकेले हई हमरे? अब खेत बारी बेच दियब, त वनहन काव करिहैं? गोड़ धरी बूढ़ा। ई का बा रे मोटकी? कहो बूढ़ा, लखत लखत 6 घंटा होइगा, दिन बैठे वाला बा। तू कौनो खबर नाई दिहू हमका कि हरवा बनवबू कि ना बनवबू। अब हम जात हई नैहरे। अरे नाही, नाही दुलहिन, सुना तो, बनवाउब। अभी तिनची टाइम तो दियबू। कम से कम एक दुइ दिन का मौका दिया, न बनवाउब त कहियो। अब खेतवा लिए वाले अबहीं तैयार हुए तब तो खेतवा बेची। ए बूढ़ा, चुप रहा, ज्यादा बहाना ना हमसे मारा जानिउ। हम जानत हई तू ना खरीदबू हरवा हमरी ताईं। तो ऐसे अच्छा बा कि हम चली जाई अपने नैहरे। हमें आशीर्वाद दिया बूढ़ा, हम जाई अपने नैहरे, गहना बनवावा चाहे ना बनवावा। नाही नाही दुलहिन, ऐसा ना करा, बनवाउब, बनवाउब, नैहरे वैहरे ना जा जानिउ। कुछ ना बूढ़ा, अब तोहार हम एक ना सुनब। अब हम नैहरे जाब तो जाब, धरे रहा अपन खेत बारी, अपन हार। अरे मोरी माई रे, ई तो चली गई झझक के। ठीक बा मोटकऊ, जाती है तो जा, अब हम तोहरे मनहिन का करब। हो देखा बहिनी, एतना ये फैशन मा उभे हैं, ये ना सोचती हैं कि खेत बारी बेच उठे तो अनाज पाती कहाँ से होए, गोरुन बछरुन का चारा पानी कहाँ से होए। सिवाय उहै फैशन, सिवाय हार चाही तो चाही, चाहे जैसे चाही। देवाई थी मोटकऊ तुहै हार। झझक के गई हउ ना, जा झझक के, देखी तू केतना दिन नैहरे में रहा थी। अब इनका बुढ़ंचा के पता लागे, बनाई बनाई बेलना से रोटी खइहैं तूरी तूर, तब बूढ़ा के समझ में आए। अब जात है, अब सारा डिमांड हम अपने नैहरवा से पूर करब। हाँ, ये का सोचे है बुढ़ंचा? जब तक हमरी ताईं हार बनवइहैं ना बूढ़ा, तब तक हम आवे वाली नाई है। गोबर, पानी, हौदी, गोरू, बछरू, कपड़ा लत्ता कचारब, बर्तन मांजब, बनाए के खाब, जब कुल करे के परे ना, तब पता चले बुढ़ंचा का। वही कौने चक्कर में है बुढ़ंचा? चिरौरी कइके बलइहैं हमका, हाँ, हाथ गोड़ जुआर के बलइहैं हमका। आव, आव पतैहा, आव, आव पतैहा, तैका हरवा बनवाउब। और नाही तो हरवा बनवाए के हमरे नैहरे अइहैं लइके कि चल मोटकी तोरी ताईं हार बनवाए देहे है, अब चल। हाँ, सौ फेरी गर्ज कहे बूढ़ा कहिहैं चिरौरी करे। हाँ, अब जात है बुढ़ंचा नैहरे, जौन खटिया बैठे बैठे ऑर्डर चलावत ही रहू चिकने में। अब जब करे के परे कुली ना, तब पता चले। चलत हई छोटके बेटवा के लगे अपने फोन लगाउब। हेलो। हाँ बेटवा। माई प्रणाम। और बताओ, हाल चाल सब बढ़िया बा? कैसे रे माई, ठीक ठाक है सब, हाल चाल बढ़िया बा? बहुत दिन के बाद फोन किहे। हाँ भैया, बहुत दिन के बाद फोन किहन और बहुत अर्जेंटी बा, दोनों परानी चला आवा तत्काल। काहे रे माई, काव भा? कौनो बात होइ गए बा घरा, झगड़ा वगैरह भई बा केहू से? अब का बताई, आवा ही घरइन बताउब। अरे अम्मा, हाल चाल सब बढ़िया बा, कौनो दिक्कत वाली बात तो नाहीं ना? नहीं नहीं, कौनो दिक्कत वाली बात ही नहीं ना, आवा। अरे माई, तो इतना इमरजेंसी बुलावत है, कौनो गड़बड़ बात तो ना होइ गए बा? गड़बड़ सड़बड़ कुछ नाहीं भा बा भैया, तोहार बड़की भौजी चली गई है नैहरे, अब काम करे ताईं आनाकानी करत हईन, बहुत भाव मारती है भैया। अब तू दोनों जने चला आवा, अब आपन आए के संभारा घर दुआर। चल ठीक बा माई, बिहान हम गाड़ी पकड़त हई। हाँ, तुरंत आवा दोनों परानी, तुरंत पहुँचा घरे। चला, फोन कई के बेटवा के बलाई लिहन, बेटवा आइ जाए, तब इनके भाव हम निकारी मोटकऊ के। अरे माई, मोटकी नाय कहूँ देखात बिया, कहाँ गई बा? कि गई बा खेते वेते? खेते फेते नाय गई बा तोहार मेहरिया, भाग गई नैहरे। नैहरे भाग गई? ऊ काहे रे माई? हम का जानी, फोन लगा पूछ लिया अपने मेहरिया से। तहीं हमरे मेहरारू झगड़ा केहे होबी माई, तबे उ गई बा, तहीं भगाए है, उ अपना से नाय गई बा। उछिन्नी गाड़ू, अपने मेहरी गलती ना देखबा, कहत रही खेतवा बेच के हमरी ताईं हार लाई दिया, उहे नाय लिहन तबे भाग गए। कुछ नाय माई, हम तहिका जानी थी, जिंदगी में कुल कमाई कमाए कमाए तहिका हम दिहन, बटुअर बटुअर धरती रहे हैं। अब की जितनी पगार पाएन अपने मेहरारू के दे दिहन है, वही ताईं त चिढ़ गए और तबे हमरे मेहरारू से झगड़ा कइके ओका भगाए देहे। उछिन्नी गाड़ू, अपने मेहरी गलती ना लेबा, हमार गलती लियत है। बस कर माई, अब तैं चुप रहो, अब तोर हम एक कहा न मानब। अब जात हई हमहू अपने मेहरारू के लगे, वहीं अपने ससुरारी में रहब। हाँ जा उछिन्नी गाड़ू, जा, जा तुहू वहीं रहा, जा। हाँ हाँ, अब जात हई, अब वहीं रहब और सारी कमाई वहीं दियब, तुमका एक चवन्नी न दी। हाँ ना दिहा, जा, जा अपने मेहरी कुल कमाई दिया, हमें ना चाही तोहार कमाई। जिंदगी में ना आउब हियाँ लौट के तोहरे घरे। हाँ हाँ, ना आया लौट के, जा, जा वहीं ससुरारी में रहा अपने मेहरी के लइके, जा। बतावा बहिनी, अब हमें यह दिन देखा के बाकी रह गा रहा, बेटवा नाय हमार कहा मानत बाय, सिवाय वही मेहरी कहे बाय। अम्मा प्रणाम। अरे आइ गया हमार लाल। करे माई, का भा, कुछ बताए नाय तैं, काहे इतना इमरजेंसी में बलाई लिहे? ए भैया, दोनों जने चला हमरा साथे कोर्ट मा, तब बताई। कोर्ट मा? ऊ का करे माई? का बात बा, कुछ बतउबी तैं? पहले चला हमरे साथे, अब्बे लौट के आउब तो बताउब। भैया, अब ई सब कागज पत्तर जवन बा, कुल अच्छे से संभाल के धई लिहा। लेकिन हे माई, हम ई सोचत हई, कहूँ तैं कुछ गलत तो नाय कई देहे, कुल जर जमीन खेती बारी हमरे नाव कई के? नाही भैया, हम कुछ गलत नाय किहे हई, जवन कुछ किहे हई सब बहुत सोच विचार के करे हई। नाही माई, जैसे अब भैया भौजी के हिस्सा रहा, हमरे नाव लिख दिउ, हमका ठीक नाय लागत बा। कुछ नाय भइया, जब वनहन हमरे सुखे दुखे के नाय है, हमें दुई कवर बनाए खवाए के ताई नाय है, हमार देखभाल करे के ताई नाय है, तो कैसे हिस्सा? अब तोहरे नाव कुल कई दे है प्रॉपर्टी, अब चला तोहरे दोनों जने अच्छे से रहा और संभारा घर दुआर। चल ठीक बा माई, जैसन तुअर मर्जी। ससुर कावा, जब से ससुरारी आइ गएन, तब से हमार इहे गोबरई बहावत बहावत जिंदगी झंड होइ जात बिया। कोहो हे, एतना देर होइगा अबहीं तू गोबरई बहावत है? कब बर्तनवा मांजबा? अरे अब्बे मांज लिया बर्तनवा, कहाँ केतनी देर लागत बर्तनवा मांजे में? अच्छा हे सुना, हम ई सोचत हई ना कि एतना दिन होइगा अपने सबका आए, आ कहियो बुढ़िया फोनवा नाई किहिस। हम तो सोचे रहन कि दुइयो दिन ना बीते पाए बुढ़िया हमरे लगे फोन जरूर करे कि दुलहिन चली आवा, तोहरी ताई हरवा बनवाए देबै। लेकिन बुढ़िया न कहियो फोनवा करिस और न कहियो अउबै किहिस। नाय खाए पउबै नाय करती सोझे बूढ़ा, कैसे वह बनाए खाए लेती हैं, कैसे उतना गोरू बछरू संभारती हैं, खेती बाड़ी कुल कैसे देखती हैं वह। टोलो पड़ोसी त ना एतना लायकदार है कि बूढ़ा के मदद करिहैं। अब हम का जानी मोटकऊ, का हियाँ से हम दूरबीन लगाए हई, देखत हई, जहाँ तू हई वहीं हमहू हई। तोहरी जाति मोटकऊ हमहू गुस्सा के चला आयन है। और आइ गएन हियाँ हमार गति होई जाती बे। हना लिया मोटकऊ, ई तू गोबर ओबर बहावा, अब हम जात हई अपने घरे। अरे रुका रुका, हमहू चलत हई, चला देखी तो का हुअत बा, बुढ़िया एतना दिन से फोन नाय करिस। हाँ आवा मोटकऊ चला। अरे हमार लाल, आज तू हमार कुल सपना पूरा कई दिहा। लेकिन हे माई, अगर भइयो भौजी होते तो देख के केतना खुश होते। भइया भौजी के तो नाव न लेते। हाँ अम्मा सही कहत है, एतना दिन होइगा बड़कऊ और बड़की जिज्जी गए, कहियो फोनो सोन नाई किही। अरे भइया, तोहार भइया निकम्मा होई गए, गए हैं ससुरार थाम्है, का फोन वोन करिहैं? अरे अम्मा, आइ गए बड़कऊ और बड़की जिज्जी। अम्मा पाए लागी। पाए लागी बूढ़ा। का रे छोटका, तैं कब आए? हमका तो आए एक महीना होइगा भइया। अरे छोटकू बम्बई से आए है, लाओ मिठाई उठाई खवावा। अरे नैहर से कमाए के तू आवत यहाँ, तू मिठाई खवाबू कि वह खवइहैं? उनका तो एक महीना होइगा। अरे बूढ़ा, तू तो जहरे बोला थी, का जानी काहे। हाँ हाँ, हम तो जहर बोलबे करी थी, हम ही ना समझे पावत थी का करे तोहन आया है हियाँ, के बोलाइस तोहन का? हे बूढ़ा, हमरे सबका घर दुआर हुए, तब आए है, काहे ना आउब? हिस्सा बा माई हमार हियाँ, आधे का हिस्सेदार है, तब आए है। कैसा हिस्सा रे? हाँ, कैसा हिस्सा? माई के सेवा पाती करे के ताई, देखभाल करे के ताई, नाय तोहरे दुनो जने के हिस्सा रहा, हाँ, नाय जिम्मेदारी रही। खाली धन लिए के ताई हिस्सा बा। घर दुआर, खेती बाड़ी, जर जमीन कुल अपने छोटके बेटवा के नाव कई दिहन। जा अब तोहरे दुनो जने रहा नैहरे में ससुरारी में। अरे मोरी माई, कोहो ई काव कहती है अम्मा? का रे माई, ई काव तैं कहत है? कैसन हमरे सबका हिस्सा केकरे नाव कुल कई दे? अरे तो का करी, हमार छोटका बेटवा पतोह बम्बई चला गा रहे, आ तोहार मेहरी जवनिया है, हमसे पूजनी पुजावती रही। कहा खेत बेच के हार खरीदा हमरी ताई, तब टहली करब। इनके गोड़े गिरी संझा सबेरे दुपहरे, ये हमका अदरा पुजावती रही। हो देखा टुनुक के नैहरे भाग गई, सोचे रही यही बूढ़ा हमका मनावे, लुआठ मनावे जाब। अब जा, जा घंटी बजावा वही नैहरे में। अब कुल जमीन जायदाद अपने बेटवा के नाम कई दिहन छोटके। अब दोनों जने जा वही ससुरारी में रहा। अरे नहीं अम्मा, माफ कइ दिया। अरे माई, गलती होइ गई रे। अपने मेहररुआ कहे ममाऊ लाग गए रहे हैं। हाँ तो जा, मेहरारू कहे हम लाग गए हैं तो जा वही ससुरारी में रहा। कहा तो रहा जात हई हम लौट के अब ना आउब। का करे आए है? अरे माई, हम गुस्सा में चला गए रहन, तो काहे हमरे साथ यस कइ दे? अरे अम्मा, माफ कइ दिया, गलती होइ गई। अरे अम्मा, अब यस ना करब कहियो, सब टाल करब अम्मा। तू हम खाना बनाए खवाउब, तोहार कपड़ा छाँटब, खेती बाड़ी, गोरू बछरू कुल देखब अम्मा। अरे अम्मा, माफ कइ दिया। अरे माई, गलती होइ गई, माफ कइ दे, अब यस गलती कब्बो न करब। अगर ई मोटकी हमका बहकाइस, तब यही का हम धई के कूटब। अरे अब यस गलती ना करब अम्मा। अरे अम्मा, माफ कइ दिया, तोहार बहुत सेवा करब हम अब। अरे माई, बस करब, ना रोवाव, अब मानी जा। हाँ, काहे? अब अकिलिया ठिकाने आइ गए दोनों जने का। हाँ, अम्मा, आइ गए। अच्छा, रोवा ना, उठा दोनों जने। महतारी होई, इतनी ना निर्दयी है, दोनों जने का आधा आधा देबै। का रे माई, एकरे माने कुल जमीनिया नाई लिखे है छोटके के नउआ? नाही बेटवा, हम तो तोहरे सबका सबक सिखावत रहे। अरे मोरी बहिनी, अबहीं तो हमरे जीव मा जीव भा, बुढ़िया तो हमार जियरे निकाल लिहे रही। हारे के चक्कर में अब्बे हम इतनी बड़ी प्रॉपर्टी गंवाए बैठी थी। हाँ?